आ सुना, हाँ। ओका जब जाए ना, ओका प्रपोज करे, हाँ। का लेके जाबे? चॉकलेट? का लेके जाई, सोचते हैं। गुड़ ले लेहा लाई। ठीक है? लाई? हाँ। चला। चला। का बा हो? कैसे बड़ा उदास बैठा है? का बताई यार, हमका एक लड़की पसंद आ गया है, वो पता ना हमका पसंद आवे कि ना आवे। केका आटा यार, दिन खराब चलता है। फालतू बात जिन करा करा यार। अच्छा, कौने दिन देखे है? शनिचर का। अच्छा, शनिचर सवार रहन ओकरे ऊपर, तबे तू पसंद कैले है। चुप रहा यार, फालतू बात जिन करा करा। अच्छा रोवा जिन यार, तू रोवत है त एकदम सुअर लागत है। भाई बताओ भी तो काम। अरे जिन रोवा, तोहरे दिल का दवाई हमरे लगे है। दिल का दर्द कौनो दवाई ना होत। होत है दवाई, लेखक ही ना बना दीन, तोहरे खातिर की शायरी है। हाँ बतावा यार। जो बिना जिस्म को छुए रूह से लिपट जाए, वाह, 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 वाह। वाह, वाह, अंकुर भाई। उसको भूत कहते हैं। और हमेशा प्यार मोहब्बत की बातें अच्छी नहीं होती, अक्सर लड़की सच्ची नहीं होती, समझे गधे बेवकूफ। हाँ अम्मी, का भा? रसनवा का? हाँ, आवत ही लइ जाए। ए, हाँ। आ चलू ला ले राशन। हम ना जाब राशन वासन। अरे चला रसनवा लाए ला, का पता तोहरो वाली आए होए तो। कैसे तोका मालूम चला अंकुर भाई? अरे पागल, अब तय पसंद के आज जाहिर सी बात है, कौनो मंगती नहीं होए। तू यार फालतू बात जिन करे करो, आ सुना, समझे? ओकरे अम्मी वही हैं, सबसे पहले गोड़ ओड़ धइ लेहा। हाँ? हाँ, उनका सबसे पहले मतलब अगर उनका गोड़ ओड़ धइ लेबे, कहिए, "अरे दामाद जी, का हाल है?" हाँ। हाँ? हाँ। और उनका बोरी ले लेहा, राशन वासन उनका तुहिन भर देहा, ठीक है? ठीक है। और राशन आपन बांट देहा। ई होए कि लड़कवा देखे में भले मंगता लागत है, लेकिन मंगता है। हम खाब ना। अरे बांट देब, का खाब? का खाबे, भूसा रोटी खाए लेहा। हम कहा थे तोका लड़की चाही, का चाही राशन? लड़की चाहिए। हाँ, तो चलाओ, चली। आ सुना, हाँ। ओका जब जाए ना, ओका प्रपोज करे, हाँ। का लेके जाबे? चॉकलेट? का लेके जाई, सोचते हैं। गुड़ ले लेहा लाई। ठीक है? लाई? हाँ। चला। चला। कि भगवान तुम्हारी दुनिया में क्यों रड़ुआ सताए जाते हैं। का भा हो? का दिक्कत भई? का बताई यार, तोरे बताए रास्ता से अगर चलब ना, हाँ। हम चले जाब ऊपर। का भा यार, का बतिया भई, बतउबे? अरे उ लाई गुड़ हमरे मारत मुँहे पे, हाँ। और राशन बांट दे, घरे वाले अलग से गोड़ हाथ तोड़ देहेन। का बात माने ला ना है। अरे त कहाँ जात हव? चला आज फिर बताई नया तरीका न। अरे हमका नया तरीका ना जाने का है यार, अब एक गोड़े टूटा है, का चाहता है? ऊपर चला जा। ये चाहते यार, तू जा यार। मतलब दोस्ती ये ना रखबे? नहीं, हमार तो दोस्ती खत्म, ला कट्टी लइ ला।